लगाओ भैया, भूत भैया। भैया, 10 रुपया, 10 रुपया। या देखो, सजत है भूत भैया। भैया लगाओ भैया, पाउडरवा फटाफट लगाओ। ये का भूत तैयार है, एक भूतवा को पाउडरवा उतर के फिर से लगाओ, तुहूँ लगाओ। उतार, निकाल लो, निकालो, लगावे दे ओका, तू निकालो, खूब कस के लगा रे, खूब कस के लगा। भूत बन रहा है। भूत भैया देख लो, या एक भूत भैया देखो, या क्या देखो, या बाबा के हमरे देख लो, शकल देखो बाबा के। जय सिया, दद्दा का है, सेठ साहब। जय सिया राम। हैं? भैया, बाबा किनके अभी रे दोस्ती बाद में देखा रे, इधर हम्मे देख लो यार, कौनो में डरवाई थे यार। महाराज, ठीक है। अलख का बा? चालू किया? का बा? हनुमान चालीसा सुनाओ भैया, हनुमान चालीसा। जान मान ज्ञान गुसाईं जगत पिता लोक उजागर रामदूत राम, भैया। जा, अबे बोल बे, किरावा, पूरा खतम कर दिया हनुमान चालीसा तब तक। और भूत देखाओ भैया। भूत अब देख लो भैया, ये ना कहो कि भूत ना देखाओ, देखो ओरिजिनल तैयार होते, सब भी पाउडर लगावत है, पिसान ना होए, वीआईपी पाउडर लगावत है, ठंडा डर। अरे भैया, चिल्लइबा का यार? तो चिल्लाइबा चालू है। अरे यार, वो चालू किया है यार, हम जब थ्री गिनोगे, ओकरे बाद में तू चिल्ला देखे। लगा दो एक बार। जी यार। बचाओ, बचाओ भैया। चालू कियो कैमरा? भागो। बोलो। भाई, तू कहाँ डर बैठो फिर से का, तू ही। ठीक, आप बहुत चाह रहे हो। हे प्रभु, जब तुझसे हम कहे होबे तो ओकरे 3 सेकंड बाद चालू कियो। चलो। कहाँ से करेगा यार? अरे वो डेरवाई तो हमें सबका पीछे लगे, तो तू कह दो, "रुको, रुको, रुको।" हम कहते, "बताओ भैया।" हम बोल लेबे, हम बता दें कि भैया मंत्र भुलान है ना। तो सुनो, सुनो, हम कहते, "बाबा मंत्र का," तो कहते, "जौन तू कह रहा था, तू कहो।" तो भैया खूब कस के जैसे चिल्लाए। उनका ना, हमारे से। नहीं यार, उनका। अरे सुनाओ भैया, सुनाओ यार, देखो भूत आ गए है। भाई, बद्दा मोबाइल नहीं है, घुमाई। नहीं, घुमाएं तो यार, चल बे। ना घुमा रहा यार। घुमाओ, चौका वाला। थ्री। बाबा, कहाँ ध्यान लगाए? अरे, थ्री के बाद हम रुक के तीन, अब बोलो। बाबा, कहाँ ध्यान लगाए रहे हो? बाबा से फिर से बोलो, बाबा हथवा उठा के नीचे तो ऊपर नाक खजवाओ। बाबा, कहाँ ध्यान लगाए रहे हो? अरे। पता नहीं कहाँ बाबा खोए गए। अब बाबा का हेरे करी यार, हमें कुल मिला के लागत है भूत या बहुत है, लेकिन अब देखो बाबा पता नहीं कहाँ, अब हम यहीं रहबे, हम जाबे कहूँ ना करबे। हाँ बाबा बचाओ! बाबा चिल्लाइए कहीं आगे साहब। ले बाबा पता नहीं कहाँ गायब हो गए। एक्चुअली बाबा का ये यार भूत है, मन बहुत है। अब बचाओ भैया, बचाओ! ले बाबा पता नहीं कहाँ खोए गए भाई, मन भूत ऊत कहूँ पकड़ वकड़ ले, हम ही का तो हम कहाँ गए यार? बचाओ भैया, बचाओ! हम देखे नहीं, आवाज सुने भाई, कोई चिल्ला, हम तो जान जाओ, निपट गयो, हाँ, हम अरे हम क्या, हम तांत्रिक शक्ति है भैया हमरे पास, हम बड़े बड़े भूत कहाँ अपने कब्जा में किया, हम शीशी में बंद रखी थे, बोतल में सबका। ठीक है। ठीक है, ठीक है, बहुत अच्छा। 2 मिनट रुको, रुको। मासा कागज। बोलो, मासा कागज। मार दे, बोल दे, बड़ा। चला। गुलामी करत है हमरे यहाँ। ये यार, का बने? इसका बोतल में भर ले जाओ। हाँ, वो तो है ही है, चलो। वैसे बाबा हो ना ठोके के। अरे, तो बंद करवाई कैमरा? डायलॉग चेता दे तू। बंद करो भैया। तो ये बताओ, यहाँ भूत वूत देखो, देखे दाख्यो? अरे, हमें तो अबहिन कुछ नहीं देखा नहीं भैया। तुका भूत का साया का है, तू कहाँ, तू याद कर तो जौन तुका काहे रे, तमन का हो प्रभु हमार? जैसे कंधो भातो धरे रहो हमरे यहाँ। ई बाप का सुनाओ भैया, सुनाओ वाला जौन अब्बे हमें हुआँ सुनावत रहो दादा, सुनौती ना यार। तो काहे सुनाई, सुनाई, सुनाई? अरे भुला है इधर हम। सुनाओ बाप, सुनाओ, ए सुनाओ। भूत भैया, कुछ तो भूतानियत रखो। भूतानियत का हो भैया? जैसे इंसान में इंसानियत, बाबा पटरियाई थे यार, जैसे इंसान में इंसानियत होते वैसे भूत में भूतानियत नहीं होते। अच्छा, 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 भैया, कुछ तो भूतानियत भैया। रखो। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। ए, ए, भैया। बाबा। हमार सबके फुटिया ना। ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, ठीक है। दद्दा मार। भैया, सुनाओ, तुम ही सुनाओ, हे दादा। ए, ए, ए। वही बिल्कुल चढ़ा आवत है। चढ़ा ही है, बाबा, यार। टू, थ्री। भैया, बाबा, ए, बाबा। सुनाओ, सुनाओ, मैं जो सुनाओ, तो सुनाओ, क्यों नहीं? बाबा, तू हो, हम होई। अरे, भुलान हन भैया, तू सुनाओ दादा, नहीं तो बस भूत भैया। डर है दादा। भूत भैया, चले जाओ यार। कहाँ चले गए? का कहे? तू चालू रखियो, तू चालू रखियो। तू डांटा क्यों कसके? भूत भैया, चले जाओ। उधर, उधर तेरे बाबा के जीते मारे। कर बे बाबा यार। दिमाग काम ना करते भैया, दिमाग ना काम करते, कुल चला जाते ऊपर है। मंदरवा सुनाओ नहीं। तू ही सुनाओ भुलान हन। हाँ, चलो। दद्दा, फिर चालू करी? हाँ, काटो ना। हंसियो ना, दद्दा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। ए, ई का हो? तो तुम हनुमान चालीसा बोलत है। कौन मेर के भूत है बाप? ये तो हनुमान चालीसा सुनावत है भैया, भागो। दद्दा बंद कर दो। ए भैया, तो तुका चाही का, ई बताओ यार। हमें डांस चाहिए, डांस। बाबा, ए यार, ठुमका लगाओ। करेक्टर के सही नहीं लागत है ये भूत यार। हैं? करेक्टर के सही नहीं लागत है भैया। भैया हो, ये करेक्टर के सही नहीं लागत है हम। हमें कुछ गड़बड़ लागत है साले, सब करेक्टर ले। नाचक कहाँ थे हो? इनके अंदर तनिको भूतानियत ना है, तनिको भर अतरो ना है। यार, तो भूतानियत कह कह के हमें कंफ्यूज ना करो यार, बे, यार। देखिए, दद्दा चालू रखो, बंद ना कियो। तनिको भूतानियत इनके अंदर ना है, तनिको। तू भूतानियत कह कह के हमें कंफ्यूज किया यार, वो नाचे का। यार, ये गड़बड़ा। ये यार, अब बताओ, जानत ना हो कि कहाँ हम बैठा रहन, कौन चीज में ध्यान हमारा लाग रहा। बाबा, आपके पास राय है तो उनका देख लीन जाए। हाँ, मुद्दा चेंज करते हैं। मैं बतावे ना। थ्री। तू हिला मुड़ी। थ्री। फिर से कर, फिर से। जब करपटा मारे तब मूड़ घुमा, पहले का घुमा दे तू। पहले वहाँ गिरे बेहोश हो। हाँ, चलो। ऐसा ही सीन। हाँ। करो।